बतावा, भगवान हमें का जानी कहाँ से ओथा कइलेन कि हमें दुखे दुख लिखले बान। हाँ, नैहरे रहे त का गेला माई बाबू सामराज मर गएन, अब ससुरे में आए त हमार अइसन घर दुआर मिलल बाटे कि बतावा, अब हम दोंगे आए, हमार बूढ़ा हमके निकाल देनिन खेते में। उहे जेठान हइन, जेठान का गेला बैठाए हइन घरे में। बतावा भगवान के, केकर हम बिगाड़ कइले रहे कि हमें अइसन घर दुआर मिल गयल। बतावा, आज हमरा केहू रहल होत, त आज हमहू के पूछत ना। आदमी गल हन, कभो एक फोनो ना लगाए के पूछतन कि और करे त कैसे बाऊ, कैसे ना बाऊ, कभो के पूछे वाला ना बा। का रे? का अम्मा? इहे ते बिया सवेरे काहे को उपारत है? हाँ? उपरता तो है ला अम्मा, आप कैसे उपारी? कैसे उपारत है तोर? इहे इतना बिया से सवेरे से उपरले है? हाँ? ए अम्मा, उपारत तो है ला, काहे ऐसे चिकन ऐसन मेकअप करके आई हो तो बिया उपारे? ए अम्मा, हाँ? काहे ऐसे का तो उपारत तो है ला, आप कैसे उपारी? मत कर, चुप रे, उपार, उपार, अरे, उपार, ए अम्मा, काहे मारत हो? पहले उपार बिया। बताओ, अबले हम आल होई सवेरे, कम कम चार बोझ बिया उपरले होई। तै बिया उपारत है कि केहू और मिलल रहल बतियावत रहे कि सूतल रहे? ए अम्मा, कुछ मत कहा, ज्यादा है। देखा, हम उपरता है, जानू, हमरे जवन सहुरवा हम करता है, अम्मा। सहुरवा? यार, हम करते काहे तो हमें ढीठ पड़ोका मांगर डोका, एत्ता के घोड़ी के नाई होई गइलू, अब तोरे बिया उपारे नाई आवत? ए अम्मा, नैहरे में भले माई बाबू ना रहना, का से बकिन तो हम नैहरे में हम माई बाबू ना रहन, तबे बिना लगाम के घोड़ी भइल हऊ। बल्कि जेकरे माई बाबू रहलन, ओकर शरीर डर में रहाला तनी। काहे अम्मा ऐसे कहत हऊ? का हम कौन चोरी छिनारा कैले है जौन हमके ऐसे कहत हऊ? बल्कि कैले रहतू तो ठीक रहत। जब होला तब हम ही कहलू, वो दीदियो तो हमसे छोट बड़ी है, वो ना, हम उनकर पद होला खेते में करे का, हमार पद ना होला खेते में करे का। तोहर पद ना हा? ना, तू तो करमनासी पहिले से हऊ। काहे ऐसे कहत हऊ अम्मा? करमनासी तू पहिले से हऊ, खेते में ना करबू तो का करबू? ए अम्मा, काहे ऐसे कहत हऊ, बतावा? चल, पहिले घरे के काम हो। हम का ना चल, बर्तन माज, गोरू खियाओ। चल, चल जल्दी चल। ए अम्मा, उठ, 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 अरे अम्मा, काहे? उठ, उठ, ढकेलो, गिर, अरे अम्मा, काहे तू मारत हऊ? चल, पहिले जल्दी चल। अरे अम्मा, सोझे कहाँ हम चलत तू है, काहे? सवेरे से पाइल हो, तू खेते में बिया उपारे, हाँ? इतना बड़ा धजा आग दे दे, तू जर जात तोहार। ए अम्मा, ज्यादा ऐसा मत कहा, काहे के ऐसे कहा? अरे भगवान, हमें अरे अम्मा, ऐसे मत कहा, तब का कही तोहार आरती लेई हम? ई ना, भगवान हमें अच्छे से बनाए हैं, तब बनल है। बड़े फुर्सत से गढ़ले रहन ना? तब जैसन माई बाप हमारे फुर्सत से गढ़ले हैं, तब तो बड़ा घमंड दिखावली ना? ए अम्मा, हम कभो घमंड ना दिखाए, आज घमंड दिखाई तो हम तोहार अदब ना करी। अच्छा, बड़ा अदब करत हो, जंगड़ चट्टी नियर राड़ो, अभागी। चलो रे, चल, ए अम्मा, काहे अभागिन चल, जल्दी, चल, चल, चुरकुट पार, चल। चला, हम आवत है अम्मा। हाँ? चला, हम आवत है। केहू से बतियेबी तब? हम केहू से ना बतियेबे अम्मा, हम आवत है, तू चला। अब बिया जितना पारे उतना लइका नहीं, डोबा मार देबे, फूट जाई, जानती ना? काहे तू मारत हऊ हमके? रंडो तू ना, काहे बिया पारे माई? बतावा, करतो है, धरतो है, घर से हम खाना बनाए के आए, माज के आए, धोए के आए, कपड़ा कुल रखल, अब चलब कचारब, बचारब, हम गोरू भैंस कुल खियाए के आए। बतावा, हमार ऐसन दिन हारा ला कि हमार अम्मा हमके ऐसे ऐसे कहत है। जाने होइत कि हम ऐसन हम कुंवारा अपने घर नैहरवा में रह गल होइत, वहीं अपने भाई बापे का हम, भाई का हम गोबरा पाथे होइत, का सब हम बियाह शादी न कैले होइत। हम ना जाने कि ऐसन सास ससुर मिल जइहें, ऐसन बूढ़ी बूढ़ा हमार मिल जइहें। हम जनले होइत त हम यहाँ अइला न होइत। हमार इतना करम फूटल है कि बतावा कि भगवान हमारे के दुख देवे करा दी संसार में कि बतावा, हम जन्मता माई खाई गए और फिर बाबू खाई गए। अब भाई भौजाई बचल बान, कुछ दिन में बुढ़िया हमार इहो कहे कि अरे बुझरी, ते त अपने भाई बापे, माई बापे खैले रहली, ते भाइयो बापो खाई गए, भाइयो भौजाइया खाई गेली। ऐसन भगवान करक होई ना, त हमें मौता दे देता, तबो हमार बन बिगड़ जाता। चली न गरियाई कि कौनो से बतियौता है। चोर समझत रहनी है इनके, जितना बुढ़िया के हम भरत है, उतना बुढ़िया हमरे बात में आवत है। ये जौन माई आइल नहीं, सोचनी अब चलब आराम से ठाठ से बैठ के खाब। इनके हम ना ऐसन करब, ऐसन करब कि भागी जइहें। अब बुढ़िया के जितना सिखावत है, उतना सीखत है। अब बुढ़िया हमार है बकचोद। ई जौन सोचत है कि हमार पतोहिया हमरे लिए बड़ा निक करता। हम पतोहिया खाली कोई भगावा के जुगाड़ में हिला। बूढ़ा के तो ऐसन सिखाइब, ऐसन सिखाइब ना कि उनसे जब तक अलग, दुनों जने के सास पतोह को अलग हो करवा दे। कट करा। अरे बुढ़िया आवत है, बुढ़िया। ओहो, ए दुलहिन। का अम्मा? आज ओके बड़ी मार मारे है। गई रहल बिया दुइ ठेठिया उपार के, हाँ। वही बैठल हल। आज बल भर मारे है, खूब गरियाए के तब आए हैं। ए अम्मा, जा देखत ना ओकर इतनी मनबढ़ू हउए, न कुछ करत ह, न धरत ह, खाए के मोटा के एकदम चपल गद्दा पड़ल बाटे। और हे दुलहिन, का अम्मा? जब उ गई रह, रोवत रहल, मरले है, उही बैठी होई, या तो बिया उपारत होई, तनी खनवा तोहई बनाई देतू। हे अम्मा, का बताई, हमार इतना तेज हमरे बुखार ह, कपार पिरात ह, करिया पिरात ह, इतना देखा तू गर्मी में हमार पंखा में हवा लगत रहला त ठंडा लगत रहला, अरे घामे में ऐसे बैठल है ना अम्मा। तोरे जड़ैया देख आवत ह? हाँ अम्मा, लभेरिया वाला बीमारी हमरे ह। तो खाना बतावा, अब तो ना गढ़ के आल बाई, वो पुकारत होइहैं उहाँ, तब अइहैं तो ए अम्मा, तो वो से ढेर तोहार बेटउआ हमके मारत रहल। का हम ना बनावत रहे? उहे आके करी, अगर देखा ना खात ह इतना इतना करी ना, जान अच्छा अच्छा लड़का खवैया है, हम करब ये शीत गरम हमरे हो जाए, मन निक लड़का पिए वाला हुआ। अब भाई जनता तबीयत ना सही हुआ, वो का करी? ओसे करवावा अम्मा, कुल काम करवावा। मोटाई ले तोरा चर्बी आइल आवत कुछ मत दा, हम खाई, हम तई पानी पी के जाई, तनी मजूरी खेते में लगल है ना, हमें वहाँ जाए के बा। अम्मा, हमार हथवा गोड़वा कांपत, हमसे कुछ न होई अम्मा। हाँ? हम उठी न पाइब, उठत ही तो चक्कर आवत है, गिर जात है। तब का करी बतावा, बिस्कुट उस्कुट ना धरे है, कुछ हम खाई ले? ए अम्मा, जाओ अम्मा, हाँ? ऐसे ना जैतू देखतू आइल होई, और वैसे कहता बनाओ खाना, और न बनाओ भीतर कचरा होके। चला ठीक है। हाँ अम्मा, वही से करवावा। चला, कौनो बात ना, हम चलत है, माई आइल होई तो बनइबे करिए। ठीक है अम्मा। चलबू तो? हाँ। चला अम्मा, तो तू दवाई ववाई खइलू खाना वाना? खाना कहाँ खाब अम्मा, खाते उल्टी हो जात हुए। ओहो। चला ठीक है, हम तो जात हई। चल, हाँ, बूढ़ा नहीं तो हमरे बीमारी देले, चार ठे बस की रोटिया रहला, दू ठे को ऊपर खा ले लिया। तू का सुधो पुआस करब? बतावा, इन सभे बतावा, इतना इतना कामो करवावत बाइन, इतना इतना खटतो बाइन, हमार आदमी देश परदेश बाइन, हमें पता ना, हमरे बिदु कागल जौन काल है ना, जेकर कमातो बान, ओकर भर पेट खानो ना पावत है। बतावा, हम ये रोटी कैसे खाई? चला भगवान, हमरे नसीब में रोटिये है, तो हम रोटिये खाबा। आ चुप मार के चलते ये खा लेबा, का करा? अरे, रोटी खाना बनल? हाँ, खाना बनल? हाँ, अम्मा, बनल हो। का बनाए है? जौन बनल रहा, तौन तो खतम हो गया, सब जनी खइलू तब, हाँ। तो का खात है थे, देखी? कुछ ना खाती अम्मा, हम कहाँ कुछो खाती। खात ना है कुछ? ना अम्मा, हम ना कुछो खाती। लेकिन हे का रे, तोहर भूख लगल, हाँ? हाँ? एक सवेरे से हम भूख के मारी मरत हई, और तू चोरा चोरा रोटी खात हो? ए अम्मा, रोटियो खाए में दुश्वार कैले हो, तोहर हम इतना करतो है, धरतो है, तू हमें रोटियो ना खाए देत हो। बतावा, हम गए खेते में, हम बिया उपार के आए, बिया उपारले के बाद आए, हम खाना बनाए, खाना बनैले के बाद देखा था हम कपड़ा धैले रहलू कचारे है, और फिर बर्तन माज के आते, ये सब जनी खा खा बर्तन ढेलिया दे रहू, तो हम कहे कि कुछ ना चलते, हम रोटिये सूखा खाबा, तू हमें रोटिये सूखा ना, चल खाना बनाओ, तब ओकरे बाद कर। चल, खड़े हो। ए ना का दा खाना बनवाइबू? खनवा कहाँ बा? देखत है रोटी चुराई के तू खात हऊ, और सब का खाई? उन्हाने का खइहैं? ओकर तबीयत खराब हो, ओकर पेट पिरात हो, तो तू ना कह सकतू? केकर पेट पिरात ह? उहे सिमुआ का। चला ठीक है, हम जात उनकर हाथ गोड़ दबा देब, ऐसा ना है कि इतना पेट पिरात ह। हाँ, ओकर जल ओकर दवाई दे दो, पहले ओकर खाना दे के तब दवाई दे। चला ठीक है, हम जात है, दे देम ना। हाँ, और तू खाली बस कोने कोने चुराए चुराए, हमेशा जब देखा त चुराए चुराए खाते रही है, पेट हो के तोहार मारार हो गई। ए अम्मा, ऐसे काहे कहत हव? का हम न करता जंगले बतावा, इतनी रोटी हम चुराई के लियाई के यहाँ टंकी के अतरे में खात है। ए अम्मा, अचारो तो ना धइले, तो ऐसे अचार एक संगे अचार नहीं, आग देत है तो है। बड़े करतबे तो अचार देत है हम। बतावा, तू उतना अचार बनैलू, अचारो तो हम ना लौकल, बताओ करबू का तू? हम धरे हई नात रिश्तेदार बदे के तोहा खाए बदे दे हई। रखले बाई नात रिश्तेदार खइया भैया बनी त का वैसे परोसब? चला कौनो बात ना है अम्मा, जा ना देत हऊ ना, ठीक है जिंदा। हाँ। हमारा दिन लौटी। हाँ चल दिन लौटी तो लौटी, हम जात हई और सटाक से चल के आग बार के बनाओ। चलो ठीक है। झुलनिया ले गे चोर छोटी ननदी, चोर छोटी नन। कहो ए दीदी, गाना तो बड़ा नगद गावत है, सुनत है तू बेराम बाऊ। तो का करी, गनो न गाई, तबीयत खराब होता। ए बहनी, काहे ऐसे कहत हो? अच्छा, ये बता, तबीयत खराब है तो केहू खाई न, केहू गाना न गाई, केहू हंसी न, केहू बोली न, तो के का तकलीफ है रे? ई ना त इह कमवा काला मिलजुल के ना। तो ता का करबे? ई ना हम गए खाए बदे आइले। ई ना बिया उपार के आए हैं। तो जो बिया उपार। काहे ना त बिया उपार, बर्तन माज, खाना बना, त इतना दिन से हम कैली, अब तारे ता का? ई ना हम आल है, हम करबे करब, ऐसन ना है कि ना करब, लेकिन तोहका खुद सोचे के चाही कि उहो आइल है, अथा बाहरे भीतर से लेके अंदर बाहर कुल करते बाटे। चली हमहू ओकर संगवा संगवा लपट के कह दे, देखी अच्छा केतना दिन तू बूढ़ा के लेके उछड़ल रहा लो। अच्छा, ता कैसे कहते बूढ़ा के लेके उछड़ी? बूढ़ा केहू के नाहीं, ठीक है? तब बूढ़ा के बुद्धि ना घमंड मत कर। अब बूढ़ा हमार जौन करिहैं तौन हम करब। हमने सास पतोह एक्का है, तो देखत बना देख, ना आँखी में भड़कइया बिया डले फूट जा तोरा। ऐसे काहे कहत हऊ? हाँ? तू इतना तेज बोलत हऊ, का हमारा हक हिस्सा कुल है का? हम ही लेब का कि हमारी बूढ़ा है, हमारा कुल है? देखत के इतनी हट्टी कट्टी त आई, इतनी शरीर से ही करी, दूसर कोई खाए त तोर खोराकी है। ई ना खात हऊ, एकदम नगदा नगद खात हऊ। का नगद नगद बासी तवासी धर देत हऊ। नगद नगद देले तब? तो सब बचाला तब सब खाला, ठीक है? ज्यादा सर्वा सर्वा जबान चलावत है, जबान चलो ये गले। देखा महाराज जी, तहार हक हमारे सामने जबान चलाए मत, तो हमार सास ना आई, जौन बोल सके हमार सास बोल सके। ना, हमार तो हऊ सास ना हो, समझो? अरे, हे देखा, ये करे ना। ए देखा महाराज जी, जानू ना। भाग, भाग, हमरा लगे से भाग, भाग नहीं, अब ये दो लात देब का कसम बइये। जा, जैसा हमें मारत हऊ ना, वैसा तोरे सबके, तोहरे बूढ़ा के आगे उतरी। तोहरे ना उतरी, तोहरे तो भगवान सब तो शैतान है, माय तोहरे तो पोछेवा किरौना पड़ी, पिलुआ पड़ी। ऊ हमरे ना पड़ी, तोहरे पड़ी, चल, बूढ़ा के हमरे पड़ी। पड़ी और तो तू देख लो दीदी, हम ही निकालब सबकर पिलुआ। आपन पिलुआ अपने लगे रख, हमारा देख लो, निकाले हम ना निकालब, हमारे बिटिया बेटवा निकाल लेंगे, ठीक है? तू झंका, हाँ। झंका न खा, जेकर बाप न कका। पहली बात देखा, आज हमारा आदमी अच्छे से ठीक रहल होत ना, आज हमरे लगे फोन और लिफाफा भेजते ना, तब ऐसे ना करती, तोर ऐसे करता, तोर भतार तोके ना पूछा। तोर ऐसे करता, तोर ऐसे नियत चौपटाई है, नसकटाई है, तो हमार चौपट कर देली है। चला ठीक, हम नसकटाई है, पोसकटाई है कैसे जबान चलावत है रे? देखा दीदी, मारू जी, हम तोहर कमाई ना खाते। देखा, हमार माई है, ये लिए हमसे पूछे कि मेरा भतारे के मेहर है, का ई तो बता, का ई लिए तो पूछ हमसे। हम केहू के भतारे के मेहर ना है, हम अपने भतारे के मेहर है, लेकिन हमने कैसे फालतू मत बोल। बीत हमरे लगवा से हटबी के नहीं ते? हम तो हटा ले, लेकिन इतना जांगर चोरा के तो का करबू? हाँ, तोरे तोरे जांगर में घून ना लग गल, तोरे जांगर में का कोप उठ जाई, आग लग जाई, तोर जांगर एकदम बस सुलुक जाई। चल भाग, भाग मंडल के। हम तोरे लगे ना खड़ी हो, लेकिन लाते का जी, लात मत उठाओ, समझो कि ना? लात मत उठाओ, यार, सरबर सरबर लड़ा, माई नहीं तो ऐसा करता भतार नू ना के छोड़ देले। वही रहा, ए ससुरे में रहा, लेकिन भतारे के मुँह ना देखू, भतारे के हाल ना जनबू, कुकुरिया नहीं तो। बहुत हमार बूढ़ा के इनके जलन, ऐसा सास पतोह में एक तरह देखत बन, देख रहा, आँख खोल ले। और एक मिली हउए, त हमेशा दादा रेसी करत रही, दादा रेसी करत रही। अब बताओ, ओकर तबीयत ना सही है, ना कहत हो गाय झाड़ झपट के हाली हाली गोरुन के कोयर नाई देई, गोबर उठाई देई, जाई सट से बनाई देई, बर्तन माज देई, जाई सट से चरी काट लिया, लेकिन नाही, वही के दाजन काकी पेट पिरात ह, नक्शा लगावत हे है। अम्मा, हे। का बहिनी? ये बतावा, हमार इतना किस्मत खराब हो गल हुआ कि जाके हमसे छोटो के मत बाजत हुए इतना, हमार लड़त हो, मगर या तो जौन नहीं तौन कहत ह। के ऊ पुजवा? हाँ, जाके अम्मा इतना गरियत करत, तोर कीड़ा पड़ी, तोर पिलुआ पड़ी, तोर किरवा हमही निकालब, बहुत भोगबू। जौन बूढ़ा के घमंडे इतना उड़ल हऊ, तार घमंड एक दिन चूर होई। ऐसे ऐसे बोलत हमरे करेजा में लगत है अम्मा। अरे भाई रे, अब ओकर बड़ी कैची मतीन आवाज निकले लगल। कहता कि हमरे भतारे के कमाई के तो उन्होंने के चलते हमार भतार ना आवत हो, तो हमने के चलते तोर ऐसे करता, तोर भतार ना आवत हो। पहले आपन करतब तो देखते हैं ना, हमेशा जो संकई में मरत रही। कहता कि जौन बुढ़िया के तू गांड धोवत हो, आ उहे बुढ़िया तोहन लाते मुक्का कचरी, उहे घर से बेघर करी। तो ओके हम करब बेघर से? हाँ, कहत रहल। अरे, कहते तू जो सपना देखत रहा। कहला जौन बुढ़िया के तू पीछे पीछे ओकरे घमंडे हो, एक दिन तार घमंड चूर होई। ऐसे ऐसे करी। कहता कि जौन बूढ़ा के घमंड है, तो एक दिन घमंड चूर होई। ऐसे कहत रहल। घबरा जिन, जब तक हमार ऊपर वाला ना करे, मनई के तोड़े हम टूट जाबे। नहीं, ओके हमार तोहार एकता बहुत जलन है अम्मा। कहता कि सोचत है जैसे हम लड़त हई ना, वैसे उहो लड़े। अरे कब्बो रखा जैसे हो ही नहीं सकत। चला दुल्हन, चला तू दवाई खाई के आराम करा, एक कब काम ना करा, कुल उघाई करी, उघाई बर्तन माजी। शक्ति ना हुए, वो जौन चाहले सुबह होकर चौपटिया रात दिन रात हमें बीमार कर देत हउआ। नहीं, तू टेंशन मत करा, जा आराम करा और कहे दे, अब कुछ मत करा, एक काम मत करा। करब अम्मा, हमरे शक्ति है ना, तो हम करब का? ना, एक काम मत करा। हाथ कर गया बाटे, का करब? और तू, और कह जा कि हमरे जड़ैया चला, एक दिन बहाना कह के जौना झूठ साच बोल के आराम करा, उहे सही। और ना माई के ऐसा करवा कर लास्ट में ना मार के भगा दे, तो कहीं का। वो चाहत। हाँ, ओकर ज्यादा या तो वो भाव रही, या तो तोहई कर रहा। कहते ओकर भाव ज्यादा बढ़ गया अम्मा, जब तक वो घर जाई नहीं है, जब खूंटा पूजी, चार ठे भौजाई चारों से लात मारिए, तब के समझ में आई। और नहीं, तो अपने आदमी के फोन करके कह जा कि हमार तबीयत खराब हो, हमार ऐसे ऐसे करते हैं, तोहई चला जा। अकेला रही है, कुर रगड़ के खइहैं। तब हम वो चल जाम नैहरे। चला आवा। चला। आवा, आज हम ली आल है मोबाइल, आज चलत है इन्हें फोन लगाई देखी। कहाँ बान, कहाँ ना बान। तनी दुई आखर इनसे बतिया लेइत त जियरा आन मान होइ जात। इनसे कहित कि देखा तहार माई, तहार भौजी हमरे संगवा ऐसे ऐसे करत हईन, और करत हई तबो नेकी में नमक छिड़क देत बाई। और चला ठीक है, और चली इन्हा लगाई का फोनवा हम, तनी से बतिया लें। देखिए अब बुढ़िया आई त मोबाइलिया हमार छोड़ लेई, कही कि भतार चोदा तू भतारे से बतियावत हऊ, तोरे काम धाम ना है, बतावा। तनी से बतियाई चली। देखा, फोन बुढ़िया कइले रहल, एकरे मोबाइल पे सेफ हो। हेलो। का रे, केसे बतियावत है रे? केसे बतियावत है? आय? केसे बतियावत है? तोरे बेटउआ के फोनवा हा ता। हमरे बेटउआ के फोनवा हा? हाँ। हेलो। हाँ माई, पालगी। खुश रहा बेटवा। और माई, कैसन फोन कैली है? फोन करे है, ऐसे बैठल रहे तो कहे कि चली फोन लगाई दे। दे अम्मा, एक आखर हम बतिया ले। और का होत हो? कुल ठीक है भैया, यह पानी जात रहल धाने में। दे तू काहे ना अम्मा, एक आखर हम बतिया ले। के बोलत है बगलिया? ई मजूरिन है। अच्छा। हाँ, मजूरिन है। चला तो उन्हें सबके दे दे, खरसर मार के अपन जाए। हाँ तो भैया, काम धंधा करें कि रखा धरत है, जाना, जात है खर मारे। अरे तनी हम ओहू के दे दे, तू तनी बतिया ले दुई बात। उ ना है, ए बच्ची सुनत है? का? तनी कुछ पैसा वैसा भेज देता, रोपाई उपाई करे के बा। अरे चल माई, भेज देब, काहे ना भेजब? हाँ, तनी 5000 डाल दिया खतवा में। ठीक, हम भेज देब, तई से ओहू बतिवा दे तनी। उ गइल है वहाँ खेते ओरी। का करे, एतनी बेर खेते ओरी गइल है? का जानी। हम यही हई। के बोलत है रे माई? मजूरी है भैया। मजूरी है, जाए दे। अच्छा चल, अच्छा रखत है तब। हाँ, रखा, मजूरी है। ठीक। ए अम्मा, काहे हमरे आदमी से बतियावा ना का बतियेबी रे? झूठ के साथ आग लगेबी? ई ना, हम का झूठ के साथ साथ लगाए हैं? अरे, तू बड़े आगे हऊ, तू बड़े आगे हऊ हो, तोहे हम मोबाइल देते बात करे, तोहे बात करे बदे तो का करे अइलू हमरे लगवा? आ? का करे? जात रहे हैं बिया में पानी देखा, देखत है तो फोन टीपत हऊ, तोहे कहे रहे ना फोन मत बतियाओ। ऐसे मौसा रोका, तू ना। आ? हम जात रहे हैं, हम बिया में पानी देखे तो तू मार बनन बनन कैले रहो। और कैसन हमरे बड़की से बड़ा जबान लड़ावत रहलू है। ई ना, तहार बड़की पतोह, हम तहार पतोह ना है। हऊ पतोह, लेकिन तू चौपटई है, वो हर चीज से भरी ए पड़ी है। अम्मा, देखा हम बोलत ना रहे, अब बोलत है। हाँ। यह कहबू ना, देखा, यह कहबू कि त चौपटही नहीं। हाँ। नइहरे माई बाप खाए के आई लाली, अब यहाँ के के खाबी, के के ना खाबी, यह कहा यहाँ हूँ ना। हाँ। तो ऐसे कह दे खुल के ना। हाँ। तब यहाँ, चौपटई तो हइये है। तो ये हमारा आदमिया से कह दे ना कि चौपटई न भैया के छोड़ दे। काहे बदे के आदमिया से कह दे, हमार बेटवा हउवे, काहे बेटवा के कही? हाँ, बेटवा तो चौपटई तई है, हमार बेटवा थोड़ो हउवे। ए अम्मा, जैसे तू फोनवा छीन लेलू ना, बेटवा आई तो सुतहू भी दुख मने कैले हो। हाँ, रोक दे। हाँ? रोक दे, कह दे जा, बच्ची। जितना रोआवत हो उतना हम कुल बात बताई। हाँ, जा, तोहर जब सुनी तब ना, जात है, हम जोर करे खोए कह ले। जितना रोआवत अब बोलबो ना तो भाई, ऐसे देख, मुँह कुछ दे, कभी रे? ई ना, कभी? नहीं अम्मा, हम ना कहब, अच्छा। नहीं, अच्छा, अम्मा, हम ना कहब। हाँ, कहू मत। अब जितना कही उतना करू। हमेशा जरा पुनुन, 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 पुनुन करे रहथिन। झूठ के साथ, झूठ के साथ चौपटाही करते कर। चौपटाही। का जानी कहाँ से ऐसे बैठा वाला चौपटाही। बतावा, इनकर देखा, इन भनन, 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 भनन कइके गइलिन ह, हाथे से अपने आदमी फोन लगात रहे, मोबाइल छोड़ लेलिन ह। अब बतावा, फोन तई दुई आखर बतियावा के हमार जीव अनमान ना है कि काम धाम कर भाई, अपने तई दुल्हा दुई आखर बतिया ले, इन बतियावा ना देत हन, बाद में बहुत पछतइहैं। इन ना रो ना कुल सारी बात कहा कि अम्मा हो, हम, देखा हम तहार माई ऐसे ऐसे हमरे संगे करत रहनिन है। हाँ, चला ठीक है, कौनो बात ना, हम चलत है, बताइब तो हम बाद में ना। आवत है बूढ़ा ना, करे के चाहे जैसे के चाहे मार के चाहे गरिया के भगा दे। अभी बहुत देखत एकर भाव बढ़ल जाता, जितना हमने ना बोलते उतना एकर भाव बढ़ल जाता। मोहाई नहीं त बूढ़ा के हमरे सुरबुर सुरबुर लड़त है। हे अम्मा हे, उधरिया कहाँ से तुम यहाँ बैठल अइला? ओहो, ए दुरानी। का कहत रहल अम्मा? अरे, खूब लड़त हउए। ऐसा हमहू से लड़त रहल खूब। जमाई से फोन बतियावे जाता, छोड़ ले मोबाइल। हाँ। हम ढकेल ढकाल दे। ठीक है। हम कहली कि चल, अब बर्तन माज, खाना बनाओ, घरे के काम हो, और चल कर, और ढकेल देली हम। ए अम्मा, हमारे के बात मनबू? हाँ। ऐसा कर तू ना, ओके बाल भर मरतू गरिया, उ तो भाग जाती यहाँ से। अरे चौपटही है, जब से घरे आइल है, देवरा को ना, ना करबू ना। विकास नहीं भर, खाली जलन खाते खाते एकदम जैसे कुल तहस नहस हो जात। हमार बात माना कि बाल भर मारा भाग। ई रही जब तक एहू चौपट के दी, गोड़नी है, पूरा गोड़ नावत ह। अरे हम का करी, हम थक गल है। अब बतावा, बेटवा से हाथ धो गेलो, छोटका जने कहाँ आवत है? ना फोन करतन, देखा तू? अब फोन वैसे करत रहना, अब फोन कैले रहला ना, हम ही मोबाइल छोड़ के ना, ओके ना बतियाओ। बतइबो मत कर, बल भर मारा, अब मोबाइलिया मत दा, अच्छा। भाग गई यहाँ से। चल, चल तो बतावत है। लतियावा आज। चल, आज तोहरे मनवा के करब हम, चला। ए पुजवा, पुजवा, निकल बारे, हाँ। निकल बारे। का भला माँ? जबे होला तबे तो इधर से उधर बात, इधर को बात, तब हरदम झगड़ा लगावल करली। और तो यहाँ से निकल और हमरे घरे से। ए माँ, चल भाग, निकल। चल भाग, अरे चल भाग हमरे घरे। अरे माँ। नहीं, चल भाग, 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 भाग। चल उठ यहाँ से, बोरिया बिस्तर बांध। चल भाग, चल काटे, चल काटे। ए माँ, हम का करे, हम भगावत हव? नहीं तो हमरे घरे लाया, जहाँ तोरे ठेकान हो, अब तै वहाँ जो। ए अम्मा, ज्यादा हम कहाँ जाब, हमरे कत्ता ठेकान ना। नहीं, तोरे ठेकान है, तबे ते झाड़ू साफ, झाड़ू साफ, झाड़ू साफ, हमेशा लगावल नहीं थे। हाँ? हाँ, आग लगावल करे नहीं हरदम। अम्मा, कुछ ना कहा, जाए दे अम्मा हमें। हाँ? जाए दे। जो इधर से, भाग, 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 अम्मा जी, भाग, भाग, जल्दी भाग, जल्दी भाग, भाग यहाँ से, भाग, भाग ना, चरकई ना और मारब, जो, जहाँ तोरे ठेकान हो जो, राड़ा तू ना, घर हर चीज हम भरले है, खाए खाए के मोटाई के पाचर गावत हो, तारा मोटाई, आज तो डंडा से बात करब, जो रंडी, जो इधर ठेकान हो, जो, यहाँ से निकल। कौने ओरी जाई, कौने ओरी न जाई, हमरे समझ में ना आवत है। ई होता कत्तो जाए के हम कुछ अपन जान दे दे, त सरवा कह के हमारा सुकून हो जात कि बतावा, हम एक्का को धसक रहत कि चला हो, कौनो ओथा ना रहल, हम कौनो गलतियो ना करे, हमार आदमी कमा धमा के देता रहल, लेता रहल, कुल इनकर करतो धरत रहल, तब हमें मारत गरियावत हैं। ई होता कहाँ हम चल जाई सरवा कह के, बतावा। अरे कहाँ तू? हम जहाँ जात है तहाँ जात है, तू जा, तू तो देश परदेश रहला, तू कैसन आई गइला? हम आए हैं, वह सुने हैं कि माई से कहे, हम कहते इसे बात करा दे, माई कहे भैया कत्तो गइल हो, और कऊ दिन ऐसे ऐसे रोज कहत रहल है, हमार जियरा ना लगत रहल है। ऐसा ना ना, हम तो वहाँ का बताई। तू इतना दुख तकलीफ में रहलू है, बतावा तोहार ई शकल कैसन होइ गइल हो, हाँ? ऐसा ना ना, तो खात पियत ना रहलू का? तोहाँ हम कुल बात बताइ देई, तू का भला? हाँ, बतावा। तोहार जौन हो माई है ना, जौन तोहार भौजी है, हाँ। इन सबे हम इतना करते रहे, हम खेते में बिया उपारे, तबो हम बिया उपारे गल रहे, उहाँ मारत गरियावत रहनीन, फिर घरे काम धाम करत रहे, उहाँ मारत गरियावत रहनीन, जाना? अच्छा। हमें जहाँ देखा तहाँ मरता गरियावत रहनीन। अब फिर हमें तोहार माई हमार के देखा, हमें मल्ले हन, कुल साट उफड़ल है, पूरा हमरा गोड़े में साट उफड़ल है। अरे देखा हमार बापा रे। हे साड़ी फाड़ देले हन, देख ले यार। हाँ। हमार कौनो नौबत, एक्को नौबत, जिनिस एक्को ना छोड़ले हैं तू तनिको चिंता जिन करा, हमरे संगे चला तू। हमें बस माहौल हमरे संगे चला, सुना पहले। हम जब आज हम इनकर सबका ना जब तहार ऊ हाल कह दे, तू हरिया कहाँ जाती हो? हम जात है अब कत्तो कुछ, कत्तो राह रोडे पे भीख सीख मांग के खा अरे पागल भाई, ले कहाँ? हमरे रहते। जब तो फोन लगाई तहार महतारी हमें बतियावा न दे। चला अब हम आई गेल है ना, तू काहे चिंता करते हो? हाँ? हाँ, तहार महतारी हमें कबो सुकून के खाए न देखबा, एक रोटी आधी मुँह में तोड़ के तोड़ ले रहे, तवन तहार महतारी निकाल ले, समझा? बतावा हो, इतना कुल होइ गेल, हमें पता है नहीं। हाँ? तू चला लौटा, आवा, आवा चला घरे, आवा चला। बतावा, माई गइलिन, जाए, जाए देखा कहाँ इन्हें ठेकान हो कि अनजालिन। आवा तू। बड़ा घमंड। घबरा जिन। अरे? अरे करे माई, हाँ? कहाँ माई गई हैं? यहीं रही हैं हमरे, हाँ? बिलखत बा, रोवत बा, गिड़गिड़ात बा, सबसे भैया बाबू से मदद मांगत हो। लाज शर्म लगत हो तनिको? हैं? और के? अरे, बड़ा घमंडे तो नइहरे गइली ने। बड़ा घमंडे नइहरे गइली। भाई, हमें मार के भगा मारत हो, ओकर पूरा चुतरे में, ओकरे पीठी में मार साट उपटल हो। अरे, का करे? रोटी सोटी कोई खाना पीना तक ना देत रहन। हमार दशा देखा था, झुराई के आधा ना अरे, हम देखा था, एकदम ओकर शरीर एकदम गलि गइल। हैं? अब लिया छोप दा भैया, तोर हाथ हाँ, तो छोप तो देबे करब। माटी लिया के छोप दा। अरे, तोहाँ सबके बोआई है, जोताई है, हे है, हाउ है, दाँत पिरात है, आँख चोराई चोराई के गोहूँ बेचत है, चोराई चोराई परोसे देत है। बहुत भेजत रहे तोहाँ। हाँ, तो उही के नाते भेजत रहा था। के कैलू? तो चोराई चोराई खुदे बेचत रहे। हाँ, चोराई चोराई। अरे, कुछ नहीं, हम जानत है, ये बुढ़िया हरामी हो। हाँ। हाँ, मतारी है, लेकिन तू कसाई हो। अच्छा भैया, अब आ गया ना, तो गई रही भौजी, कतो काम करता, उनके ना घूमत हो का भौजी? पूछा भौजी काहे ना घूमत? उनके ना घूमत भौजी? आवत है, उनका ललवा उपाड़ ले। अरे ऊपर छू के देखा, तार हथवा तोड़ के तोरे हाथ में दे देबा। देखा? हाँ, छुआ देखा, तो। आवा। देखा? कैसे हमारे मेहरारू छू ले। पैसा देले रहला ना, यहाँ नतीजा। जब तू हमारे सामने इतना गजर गजर बतियावत हो, हैं? केहू के मेहरी के तू हाथ छोड़बा? अरे ए भौजी। का भयल? ये बता, तोहने सास पतोह मिल के हमार मेहरारू न रहे देती। हमरे के सींग जामल है? हैं? हमरे के सींग जामल है? सींग है जामल है। हाँ, तो एकरे ना जामल है? एके तो मार के भगाए देलू। के मारत? ऊ तो अकेले चोरा चोरा खात है, हमार लड़का दू ठो कर, हमरे लड़कन के पेट पार कइले। चोरा चोरा खात हो। और का? बहुत लोला चलावत हो। हम लोला चलाते बिना खइला साड़ी। लोला उपार। ए, हथवा तोड़ दे। हाँ। बादी हो। अरे, अरे, कुछ कहू जी। बादी हो। ऐसे ना, ऐसे बता रहा हूँ। तौने गोड़े आल है, तौने गोड़े चाहे देश परदेश, ना सबके। हाँ, जा। चलो, चलो। जा, जा, जा। जा। देखी ला केतना तू ठेकान लगल है। हाँ, पता लग जाई। ना कमा के जब कुल खरीदबा दाल, नून, तेल तब तो सब तब पता चली। ए, अम्मा, चला। हाँ, चला।